अरे, हमका अलगावा, हम तोसे अलगे रहब, ठीक बा? मतलब तू हमसे अलगे रहबा? हाँ, हम तोसे अलगे रहब। देखा, जब तुम्हार माई हमरे लगे रहबू ना, हमार जो मन कहे हम तौन करब, दारू पियब, गांजा पियब, अकेले अपने मन करब, जहाँ मन कहे तहाँ घूमब। बिट्टी आवा, तोहई एक दिमाग बताई देई, तब वैसे वैसे काम किहू। ठीक बा। चल तू अपने बड़की मौसी खिया ना, उहाँ जहाँ जहाँ बिदाई मिले ना, सबसे आगे रहू पैसा लेवे में। और जितना बढ़िया बढ़िया आइटम रहे, जैसे छेना होइ गया, रसगुल्ला होइ गया ना, खूब पेट भर के खाऊ और गठिया गठिया ना कुल बैग में धरे जाऊ। बहुत निक दिमाग बताओ तो, गठिया गठिया बैग में धरे जाऊ, ओमे रखब तो कपड़ो खराब न हो जाए लिसवा से? अरे तू पागल हऊ, एहमे जौन कपड़वा बा ना, दुइये चार सीट बाटे, ज्यादा कपड़ा ना ले आई। बैगिये खाली ले चलत ही ना, जाइए जितना सामान बढ़िया बढ़िया रहे ना, कुल ढोए के ले आवे बिना। आ जौन छेनवा रसगुल्लवा रखू, ओका झिल्ली में कह के रखबू ना, तो जितना सीटवा चाहिए, वो झिल्लिये में रह जाए। हाँ, हमार बेइज्जती करावे हुआँ ले चलत हू। अरे तू लड़का हो, तोहार कौन बेइज्जती होए? नहीं, हम लड़के, हमार बेइज्जती ना होए। कहीं हो देखो, हो देखो, कैसे भरे जात ही नहीं। अरे तोहार कौनो बेइज्जती न होए, और अगर हम ई कुल करबे त कहीं सियान होए कैसे करथेन, तोहार लड़कइये में गिनती हो जाए। लड़कइये में गिनती हो जाए, जौन बिदाई पावे एको रुपया ना देब केहू के। का करबू ना देबू त? अरे हम रखब ना, हम पावे बिदाई। अरे जौन हम बतावत है, उ कहाँ जाए? हम का जानी कहाँ जाए? और जौन खाए वाला रहे ना, पेट भर के खाबे, हम भरब ओरब ना। चला करबू अपने मनई के, हम चाहे तोहका जितना सिखाई। हाँ, देखा तही पूरा ऊपर से नीचे ले एकदम सजी और हमका देखा। अरे तो तू तो सजी बाटू। सजी आई, बड़का सजी आई। अपना देखा तही कपड़ा उपड़ा ले लू नए नए, हल्दी के, मेहंदी के, डाई के, बियाहे के, भतवानी कुल के ले लू कपड़ा। और हमका तो बस ये एक सेट देवाए हो। अरे कुल एमे तोर भर के लाई चलत हई ना, वही पहिने। अब बस पहिना देब तो रास्ता में कुल गंदा कइ देबू। रास्ता में कुल गंदा कइ देबू, जैसे हम जानते नहीं, एमे बस अपन साड़ी ठूसे रहू। अरे तोरो ही में कपड़ा बाटई। हाँ, तोरो ही में कपड़ा हम देखत नहीं। अब कहे जुतवा पहिन लत का, तो जुतवा ना पहिनब, हम चप्पलो पहिर के चल पाई। जवन जूता देवाए हो, पहिने चलब त आगे से गोड़े निकल के भाग ले। आगे से बंद रहा, तार कैसे गोड़ आगे निकल के भाग जाए? फटीचर वाला जूता रखे हो 3-4 साल के पहले के। अरे 500-600 जूता हवई है। हाँ, 500-600 जूता है ही और 3-4 साल पहिने ही ओकर। अच्छा चल, जौन बिदाई वही पउबे ना, उही तोर जूता लेवाई देबई। नाही ना, ओकर जूता काहे के लेबई, हम अपन पैसा रखे रहम। मेला देखे जाबे? और का? चल अच्छा ठीक बाटे, चल तई अपने मनई करे, लेकिन बिदाइयो मांग ले, ठीक? मांग ले? अरे मने आगे आगे रहू कि जैसे तोहका सब दाइन दे बिदाई। ठीक बाटे, ऐसे ऐसे आगे आई जाब ना, तोहरे आगे आई जाब ना। नहीं, हाँ। जैसे जब केहू जाए लागत बियाह हुआ हमने, हाँ। बिदाई देते हैं ना, हाँ। जब बिदाई दे लगी ना, तू ऐसे जाए उनके आगे खड़ी हो जाबू ना, तोहका बिदाई अपने आप दे दई है। ऐसे आके आगे खड़ी हो जाबे ना? हाँ, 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 दे दई है। दा? चला पहिले। आवा। हाँ। हे रुक रे, हे, हे, भागी जाते हैं मनमनात की। का हुआ है? लागत एकर चक्कवा में फंस के डोलत नाई बाटे। हाँ, तो का करे, ओके मुड़े पे उठाई लाई का? हाँ, और कैसे चले? मुड़े पे लेके चलहिन के परे। मुड़े पे लेके चलहिन के परे। आवा जल्दी, आवा उठाओ। हाँ, चला उठावत ही। हाँ, चल ले, पकड़। गिरावा। हाँ, पकड़, पकड़, पकड़ जल्दी। अरे मोरी माई रे, पकड़ ताई ले। के हम ले, मैं पटक देब उठाए के, ला पकड़ा। अरे मोरी, हाँ। गिर जात बाटे जमाना, इतना ओजन बाटे है, अब उन्हें ना ले पावत हन, माई जमाना है, बोझा ढोआवत हिन है। हे माई, तू तो घर का हो कि तू इसी कपड़ा बस में रखे ही, एकदम हलुका बाटे, लेकिन भाई का तो बड़ा ओजन बाटे। अरे हम सोचे कुल भर के लेहे चलम ना, वही रोज रिकिम रिकिम के कखे कखे पहिर जाए। हाँ, रिकिम रिकिम के कखे कखे पहिर जाए। तू आपन आदत सुधारा पहिले। अब का भरे? अब का भा, कौनो भी बाराती में जाबू, कहूँ भी जाबू, अपने समझ के लड़के देखबू ना, ओकर लाइन मारे लगबू। अरे पागल ओगल आहे का रे, हम थोड़ी लाइन मारी थे। उन्हन खुदे आए के ना हमसे तनी बोले बतियाए लागत है, वो हाल चाल पूछ ले थे, लाइन थोड़ी मारी थे। तो ओका पढ़े लिखे के ना रही है, कुल देखा माई के। हाँ, तो उसी के बोले बतियाए। किस के बोले बतियाए? हाँ, तोहर आदत बहुत खराब बाटे। तू देखे हो? हाँ, बहुत बाराती में देखी। अगर अब की कौनो ऐसा नियत करू ना, तो हम बाबू से पक्का बताए देब। चला, अच्छा, ठीक बाटे, उल्टा सीधा खाली तोरे ज्यादा बोले और बोझा ना थमाए पावत हूँ, थाम ले जवन आए रज, कितना ओजन बाटे। का करे ले ले, का करे ले ले? कैसे तो चबाई चबाई बोलत है महतारी सुहा? हम चलत ही मौसी खिया केवल खाए, हम हुआँ एक काम ना करब। काम ना करबे तई? ना करब। अरे कम से कम ये रास्तवा में बोझुआ थाम ले, यही तो कैले। हम आपन बेइज्जती ना करब, समझो। हम जवन आए ना, चारों नाते बाते बताई थे, हमार बिटिया बहुत निक बा, हमका बहुत मानत है, और बड़ा काम करत है, माई के अपने एक तो काम नाई करे देता, और हियाँ हमार बिटिया कैसे महतारी से बोलत है, उ तो हम जानत ही है। केस चीनी कचरत हू, तोर गोड़ में जात बान्हा बा। केस चीनी कचरत ही रे? पगलान हू का, मतलब केस इतना धीरे धीरे चलत हू? ओजन में माई हो, और काहे धीरे धीरे चलत ही? आवा। ठीक बाटे, गाड़ी रे कई बाबू, चली आवा। रुक रे, रुक, रुक, हे, हे पगली, रुक, यहीं आए गाड़ी मोर। किलोमीटर। यहीं आए? हाँ, यहीं आए। उतरवाओ एका। का उतरवाए? अरे, यह उतरवाओ जल्दी से। अरे माई, उतारो, उतारो जिन, अब्बे गाड़ी आए ना, डायरेक्ट गाड़ी में उतार दू। पागल है, 3-4 घंटा जब तक गाड़ी नहीं आत, हम एका ऐसे लादे रहबे रे? हाँ, लादे रहा। अरे, हमार गर्दन टेढ़ हो जाए रे, मूड़ी पिराए लगे, उतरवाओ जल्दी। उतरवावत है, तू तो कहत रहो वजन नहीं ना, ना। अरे मोरी माई रे, आई रे, हमार मूड़ी पिराए लाग एकदम से। टूटी नहीं ना? जो मारे रहा माई, अपना नाई ले आओ, खाली लाद दो माई के ऊपर। ठीक बाटे, लाद दे। ठीक बाटे। कौनो गाड़िया नाई आवत है, मर जात है। हे माई, वो एक ट्रक आवत, ट्रक। हाँ माई, ट्रक में बैठ के चलबो? तब के हम बैठबो का, स्कॉर्पियो ब्लैक में बैठबो? अरे जीप में बैठ जाए, ऑटो में बैठ जाए, बस आ जाए। बस आ जाए, डालो वाला मिले ना, वही में बैठ लेवा करा। अरे ऐसे ना जान तू, ऐसे 72 गाड़ी अइहाँ जइहाँ, 72 जने पूछी, "माई कहाँ चलबू, माई कहाँ चलबू?" आज कौनो अउते नाई बाटेन है। हे माई, हवा डलवाऊ, आ डलवाऊ। कहाँ डलवा आवत रे? ओमे ए माई, ए। का रे हरमिया, तई कहाँ से आई गया रे? कहाँ से आए से रास्ता था क्या होता? ठीक बा, तू कहाँ जात हू? जात है तोरे मौसी खिया। दुनू अपना माई बिटिया चल देउ मौसी खिया और हम ना उतार बेटवा। अरे साढ़े सोई के तू घरे रहा ना, तोका जरूरी थोड़ी न बुआ चल भाई। अच्छा, हमार मन नाइन, हमार इच्छा नाइन है बाराते में जो ना चाउमीन आइटम खाए के, ठीक है? अपने लबर लबर कूदियो, लइके निकल लेउ बिटिया के, हम ना जाब। अरे बेटवा, कई जने जाबा एकने, तुम दू जने बहुत हद गई। देखा, देखा, रिश्तेदारी में ना और परिवार में पूरा वगैरह रहा, ठीक बा? हमका ना लिया जाता हूँ, एकर मतलब हम तोहार बेटवा ना होई। एक काम करे, चला घरे, जो ना हमार सामान और कुछ चीज हमार बांट दे, खेत बाड़ी, हमका ना अलगाई दे। का कहे हैं? हमका अलगावा। सही अलगे होबे? अरे भाई, जो तू अपन बेटवा हमका मनबे ना कर, तू कतौ कोनो कार्यक्रम हो, बियाह परे, शादी परे, कुछ परे, हमका लिया जाबे ना कर, तू ऐसी बढ़िया हमका अलगे कह दे। अरे नदी गाड़ू, तोहार में बियाह शादी ना भवा और एको बेटवा बिटिया ना आयन, यही एक बिटिया बेकर बियाह हो जाई, अपने घरे चली जा, नदी गाड़ू कैसे अलगे रहबे रे? देखा, हम बियाह शादी कुछ ना जाने, चुपचाप चला घरे, हमका अलगावा, हम तोसे अलगे रहब, ठीक बा? नदी गाड़ू, तू हमसे अलगे रहबा? हाँ, हम तोसे अलगे रहब। देखा, जब तुम्हार माई हमरे लगे रहबू ना, तुम्हार जो मन कहे तौन करब, दारू पियब, गांजा पियब, अकेल अपने मन करब, जहाँ मन कहे तहाँ घूमब। ये कुल करबा हम नदी गाड़ू तू? और का, ओस कतौ चला जाब, अबू काबू, कहाँ गए रहे रे, कहाँ घूमत रहे रे, का करते इतना देर तक, किस रात हो गया? हे देखा, हे, तोहरे वजह सब माई जाई ही ना, हमरा गुस्सा जिन लगवावा। आई जहाँ चाहे ऊपर पर, ठीक बा, हमसे मतलब ना आइबे, चुपचाप चला घरे, हमार जो है सामान बाटा, हमार खेत बाटा, कुल चीज हमार अलगावा। हे देखा, हे, कतौ से खरीद के ला रहा का सामान? चला तू, चल बता दे, चला। ना जा। चला ना, उठा के मैं हे, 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 रुक, रुक, रख दे भाई। ओ, ओ, ओ। अरे रुक रे, हे, बाबा, बाबा। टूट, टूट, टूट जा, चला घरे, चला घरे, चला। चल ताई नदी गाड़ी चला। इतना बढ़िया तैयार भरे जात रहे, वैसे न जावा। चला बस। बिघिन डाल दिए, जाब कतो रास्ता में लड़ पटकी उठाए पटक दे। आवा। चल, चल। चल रे। चल बो मौसी खिया। अरे नदी गाड़ा जब जाए थे तब ना। पटक दे, चल। अब आई। भागो पर पर औने। आवा, आज फैसला होई के रहे। उतारा। हाँ, चल उतरवाओ। हम का करे उतरवाई? कूदे हो माई बिटिया अपन उतारा अकेले। उतारे बिट्टी, उतरवाओ तो। गौ मौसी खिया हमार काम नहीं, हम ना उतारब। अरे, दुनो जने ना वैसे यहाँ तक गया एकदम से। कूदी अनजादन मौसी के यहाँ शादी में छेना खइया, छेना, इनकर मन लपका बा। अरे राम रे। जइया मुँह बा के से भर लइया छेना, छेना खइया। नदी गाड़ी तू ना जाए पाए, तबे तोहरे बरत बाटे। चुपचाप जौन करत है, ओकर करा, ठीक बा? का करत हाँ? देखा, टाठी, लोटा, बर्तन, साइकिल, कुदार, फरुआ और घर दुआर, जमीन पूरा बांट दा, हम अलगे रहब। हाँ, तो रहता काहे नहीं बनउबा, खबा ना तब पता चले। आ, देखा, हमार दोस्त बा, ओका हम बोलावत है, ठीक बा? उ आई पूरा फैसला कर दे। कवन तोर दोस्त बरे? अरे, हमार बहुत दोस्त हैं, ठीक है? अब दोस्ते बोला बंटवारा होए। हाँ, चुप रहा, बोला जिन, हम बोलावत है। हाँ, बोलावा, देख लेते हैं, हम तो हाँ। दोस्ते के। हेलो, हाँ, चोरवा। अरे, दोस्त, हमरे घरे आवा यार। हाँ, हाँ, जल्दी आवा, काम बा। दौड़ के आओ तुरंत। इधर सुना। हाँ, बोला। तीन हिस्सा लागे। किस तीन लागे रे? एक माई के, एक तोहार, एक हमार। हाँ, सही कहत बाटे बे, हाँ। बियाह शादी ना इनका हिस्सा लागे? हाँ। तो तीन हिस्सा लगवाओ, चाहे चार हिस्सा लगवाओ, उसमें मतलब बा, लेकिन आज बटे, मतलब बटे। हाँ, चलो, ठीक। हाँ, ठीक है। वो अलगे रहबो, हम अलगे रहबे, वो अलगे। ए वाह, हमार दोस्त, एक काम कर दोस्त, हाँ। जा घरे से हमारे ना, जितना टाठी, लोटा, बर्तन, गिलास, खोरिया होए ना, सब निकाल लाओ। ठीक बा। जा। ए, ए, रुक, रुक, रुक। ई तोहार दोस्त है, ई बंटवारा करवाए? और का जानत हवे का? बिल्ली हरक बाटे ना, ये बंटवारा कराई ही। अरे, ई पूरा ना अच्छे अच्छे पंचायत करत है। अच्छा। हाँ। लेके आई। लेके आओ। अरे सरवा जा, लेके आओ जल्दी। आज ना पूरा बंटवारा कर देब। कौनो नेवता परे, कौनो कार्यक्रम परे, तेरही बरही कुछ परे, शादी बियाह, कूदी चली जाबू इसे लबा लबा करत के, हमका ना लिया जाबू। जा ना दिकाड़ू, अब तू ही जावा की है। हाँ भाई, देखा, अगर देखा, अब हम तू अलगाई जाब ना, अगर अब कतौ से नेवता है, दुई नेवता है, एक तोरे नाम से, एक हमरे नाम से। और हमरे नाम से? हाँ, तोरे नाम से आए। हाँ। अरे सरवा। ठंडा वाला बोतलवा सारे बटबा। और का? साले बर्तन का या साइकिल का या कुदार फरुआ, एका कुल का या? चूतिया साले ठंडा के बोतल लेके आवत हाँ। चला बाटा, बाटा, लेट ना करा। ले ले ना, गाड़ू ले तू भाई, जौन जौन तू ले, तू ले ले। हम देखा, हम लोहे वाला सामान लेब, प्लास्टिक वाला तू ले ले अपन। ना, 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 आई भैया, हम लोहे वाला ले। पागल हो? ए, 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 ए। तू का करबू हिस्सा? तोहार बियाह हो, अपने घर चली जाबू। नदी काट भगवती लुटू पर हमार बियाह नहीं भव, समझा? हाँ, तो होए ना जाए। हाँ, जब होए तब देखा जाए, तीन हिस्सा लागे, तीन हिस्सा लागे। तीन हिस्सा लागे? हाँ। तब ना चार हिस्सा लागे, हमरे दोस्तों के हिस्सा लागे। नदी काट उनकर का करे लागे? वो हमार दोस्त है। उनकर डॉक्टर। और ले आओ। अरे सरवा कुदरिया फरुआ निकाल ला कुल। भगवती लुटा हाउ साइकिलिया के ले। साइकिलिया हम लेब, हम चलाबो का? वो बना बाटा लखाना। पहले चलाए लो, फिर बैठ के एकरे बाद बंटवारा बाद में होए। का चलाई ले? वो साइकिलिया चलाई ले, नदी गाड़ी जब इतना के रहा ना, तब को वहाई। अरे तो साइकिलिया जानता हूँ, हम ना चलावे ना, हमरे लड़किया होए, हमार लड़किया चलाए। वही बदे घरे रहे जोगाई के नदी गाड़ी। हाँ। चाहे तू धरा, चाहे हम धरी। हाँ, तो हमार लड़किया चलाए। हाँ, हाँ, ला बाटा, ला बाटा, जो बाटा। सामान कहाई। खुदी यहीं जइया, शादी मौसी के यहाँ जइया। जा हाँ, तो। रसगुल्ला खाबू, रसगुल्ला? हाँ, जाओ, नदी गाड़ी बंटवारा कर, रसगुल्ला खाइया, रसगुल्ला। जा भाई। तोका ना अगले साल से ना पूरा नेवता चारों ओर ना कैंसिल करवा देब, कदे उनका नेवता ना दे करा, तोका केहू नेवतो ना दे। करे इतना जलन में तोका अपने माई से। तू का करे, हमका ना लियाई गयो, हमका, अगर तू हमका लियाई गई होत तो आज घरे में अलगौजी ना होत। हे भगवान हो, एक नेवता में ना जाए पाए, नदी गाड़ू नेवता खातिर अलगौजी करावत बाटे। तो फिर? हाँ, तो लाई ले ना, लाई ले। एक्को बार, एक्को बार, पहले सुना, एक्को बार बताऊ है, नेवता आई बा, मौसी हियाँ चले के आई। नदी गाड़ू खर्चा देता का तोका बताई तो? हमके लिया चल तू। खाली लिया चल तू, भाड़ा किरावा ना लागत। अरे लागत तो लागत। लागत तो लागत। पैसा 1 रुपया कमा के ना, रोब इतना बड़ा बाटा ई। बाटा, बाटा। लेट जिन करा, बाटा ना भाई, काट देब कुल का कुल हम। देखा, एक लोहे तू ले, एक बिट्टी ले ले, प्लास्टिक वाला हम ले लेता। बिट्टी कुछ ना ले। बिट्टी ले। ले। लेबू? हाँ। लेबू? अब इन पेड़वा में ना बांध के मारो जाओ सही। हाँ, बांध के का मार बना दी, गाड़ू बियाह शादी भवे नहीं ना, छाती ठोका था जैसे मेहरारू। बियाह हमार होए, ठीक बा? हाँ, रड़ुआ उतार बियाह ना हो, जौन साइकिल मैंने सखी अपने बेटा बियाह हमार के रोक नहीं पाए, ठीक है, हो से। हाँ, रोक ना। चला बाटा, बाटा। हाँ, लाई ले, मैं दिखा दूँ, तो ले, खो, देखा। उठा ले तू। बाल्टी लेब, है छेरके वाला लेब, हाँ। ठीक है, और ये फरुआ लेब, और है कुदार लेब, और ना है लेब, है ई अपन हाँ, गाड़ी। ले, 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 ले। ठीक है, इतना चीज। हे दोस्त, हाँ। एक उठावा ले चला अपने घरे। ए, बोतलवा ले है जे। हाँ। ऐसे कैसे कुल ले लेबा? किस कुल ले लेब? मतलब कुल कैसे ले लेबा, हम ना लेबै? हाथे से लेब और कैसे लेब? नाती गाड़ू हाथे से ना पूछे त हम ना लेब का? वो बड़ी के बैग ले बाटू, ठीक है? तोरे ही से माई है इन। उ तोरे नैहरे से रहबे किया। हमरे नैहरे से? हैं? हाँ, हाँ। अगर लेट नहीं तो हम बियाह ना शादी, तोहार नैहर आई। ले चले। बेटवा, हाँ। लग जा, जौन तोहे ले जाए को कबाहा जिन करा, हम जाब अपने बहिनी दोस्त, तो जाब। दोस्त कुल उठावा ले चला अपने घरे, ठीक है? ओकरे घरे जात है? देखा तोरे घरे हमका नहीं रहे बा। अच्छा ठीक बाटे, जो। हम यही घरे रहब, ठीक है? और जौन पीछे वाला खेत नाई बे, हाँ। वही मड़ई छा, वही रहब हम। ठीक बा, दिगाड़ू जा, चार दिन खियही ना, एकरे बाद गाड़ी पे लात मार के खेदी आपन मड़ई छा लेब, ठीक बा, मड़ई में रहब, हाँ, लेकिन तोरे घरे ना आउब। हाँ, जा देखी हाँ। कैसे रहत है। और देखा, अगर केहू न्योता लेके आवे ना, हाँ। तो कह दू, "भैया, दुई न्योता दा।" हम का करे कह देई? अरे, तो न्योता लेके पहले यहीं आई हैं। हाँ, आई हैं, तो वहीं आपन देखा, हमसे ना मतलब, हम आपन पहले ले ले सुना। बस। है ना, सुन ले। सुना पहले, अगर न्योता आए हमरे खिया है ना, हाँ। तो न्योता हम ले लेबे, कह देब उनकर खींचिन दिए, कटवा देब न्योता तहार। न्योता कटवा देबू? हाँ। हम तोहार गर्दनो काट देब। हमार गर्दनो काट देबे ना, तो हम जिंदगी जनम सटाई। अरे, अरे, तो मर जाएंगे, उठा के इनका समझा ले। अरे, का पगलाई के है रे? हम पागल हो गए, न्योता हमका चाहिए बस। ए भगवान। हम अलगौजी का करे करावत है, जइया न्योता हमरे नाम से आवे। अरे राम हो। हाँ। चल ठीक बा, तहीं न्योता करे जाए। हाँ। हाँ, जो। ठीक है? हाँ, जो लिया आई को। आज के बाद है ना, चाहे तू बीमार हो, चाहे हम बीमार होई, और रिश्ता निभावा जिन आओ, ठीक है? हाँ, नहीं आओ। हाँ, हे ले चल भैया दोस्त। नहीं आओ, ना बोलाओ। रुक जा, अपन गाड़ी ले ले, मार। नहीं, ए मर जाई, हम तेरही खाए जरूर आओ। मार दे तो फाट जाबू तू। अब हम तोहरे तेरही कह देब, ये हमार लड़के चलाए। उनका लड़के चलाए, और हे, सूप ले हमार मेहरारू पछोरे। ए, ए, राम रे राम, ले जाए दे, ले जाए दे, नहीं गड़ जाने में खुशी रहा, वही सही। ले जा, तू ले जा, ले जा, हो। और रुका बहन, रख के आओ दे, चल, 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 आओ दे रखब भाई। हाँ, जा नदी गड़ो, पागल हो गया है नदी गड़ो, एक नेवता के चक्कर में, यही कहवा पागल बेटवा जेकरे हो जाए ने, ओकर घर दुआर कुल नाश हो जाए। कुल नाश हो जाए, कुल नाश हो जाए, करते हैं, पूरा उठा के जाए दू तो। का करबू धई के? ले जाए दे तू कहे ना, ले जा। भागी ना जाए उ। हाँ, जौन टरा के घर रखे, उहो दे द्या। केहू बा? आवत हऊ? केहू दिखात हऊ ना, इन पता न कहाँ गा के। भैया के यहाँ कहाँ बाटा? या इधर के बाटी। अच्छा। का हुआ भैया? ए, नेवता लेके आए रहे। कहाँ से आई है यहाँ? फरमापुर से। फरमापुर से? हाँ। कहाँ बा फरमापुर? फरमापुर हो, जौनपुर बगलिए बा। भैया, हमार कौनो रिश्तेदारी वहीं नाई बाटे। तोहरे आजा क हुआँ ननियाउर है, ठीक बा, बहुत पुरान रिश्ता है। अच्छा, चला ठीक बाटे, तो एक नेवता और दे भैया, तू तो एक्कै दिहा है। केका और एक नेवता देई? अरे, हमरे बेटउआ के, हमार बेटउआ अलगे होइ गवा बाटे। उनकर बियाह शादी भवई ना किया, बहिने अलगे होइ गएन। अरे भैया, तू जनता ना, नदी गणना जिद कई के कहेस कि हम यही बदे अलगे होत है, जइए दुई नेवता मिले। भैया, एक ओका जरूर दे, नेवता ओका हम दे देबई। ला, ठीक है, ला पकड़ा। हाँ, ठीक बाटे। और सब पूरा परिवार चला आवत जाए, ठीक है? हाँ, ठीक बाटे, यही बदे तऊ। हाँ, जात ही हम। चला, ठीक बाटे, जा। हे माई, पगला खी नेवता जिन ले जा, फार फेंक दे नेवतवा। हाँ? नेवतवा फार फेंक दे, ओकरा खी जिन ले जा। का करे फार के फेंक दे, जाए दे, उ अपन लड़किया हवई, ई भी तो रिसियान बा, कोहान बा। हम ले जात है, दई देबे, तू जा अंदर अपन वाला नेवता ले। जा, ले जा, दई दे। हाँ, ले जात है, तू जा अंदर, हम जाई ओका देहे आई नेवतवा। हाँ, बड़की महान है नहीं, जा तो का मार खेदे तबे ठीक रहबो। अरे तू हट, तू ऐसे कैसे मार के खेदे? यहाँ देखा इनका नदी गाड़ू के, हम कहाँ कहाँ नाई हेरे, अउ आई हियाँ वाला रहन खेतारी में हो। अरे राम रे राम, उहा फरसा के जवन है तकिया बनाए हैं, गजब बेटवा गजब। ए, ए बेटवा, उठबा, सोवत हा, कैसी ये खेतरिया में सोवत हा हो? अरे माई, का बताए, हमार दोस्तवा ना धोखा दे देस। मार देस गाड़ी पलात। अरे वो अपने घरे ले आए ना, ये बहाना बनाए चला, फिर लौटबे ना की है। अरे चला का होता, बहुत लकलकार रहा, कूदत रहा, हम अपने दोस्त खिए रहा, हमार दोस्तवा ले आए जाए। कम बोला, ठीक है माई, कम बोला, आयो यहाँ हमारे हालत मजा ले। अरे हम तो सोचे ले आए जाए, दो चार दिन खियाए, उ तो एक्को घंटा, एक्को टाइम तोका नाई पूछे से। इहाँ मजा ना ला, काम बतावा, कौन काम है? नदी गाड़ू, हम का करे मजा ले, जेकर दुनिया देश और ऊपर भगवान नीचे सब मजा लें। हला ला, नेवता आ रहा है, उहे नेवता लेके आई है तोहे देवाई। यही तो हम चाहत रहे, हमरे नाम से नेवता आइ गे। हाँ। या देखा, हमार नाम है, मुन लिखे सुनील केवट। हाँ, तहार नाम लिखे बेटवा ना, आ खर्चवा लागे, जाए आवे के भाड़ा लागे, और नेवता लागे, मुँह देखाई ऊपर से लागे। चाहे जवन लागे, हम कुल कइ लेब, ठीक बा, लेकिन हमरे नाम से नेवता त आइ गे। कहाँ जाए के ओका देखत है? हम कुल देख लेब, ठीक बा, जवन से कूद के नेवता में चली जा, हम कल यही ना जात रहू। अब हमरे नाम से नेवता आइ बा, हम अपन नेवता करब अब। हाँ, जा नेवता करे तो पता लागे कैसे नेवता होत है। बढ़िया से आइटम पे आइटम खाब जाए बराते में। हाँ, तो ओकर खाली आइटम ही देखात हई है। माई, एक बात कही? का? घरे लिया चल तू हमका। का करे घरे लिया जाई? अरे माई, सबेरे से कुछ खाए पिए ना, कुछ खिया दे तू, ले चल। अरे तू ही के लायक है ना दिगड़, तोहका एक अन्न से न भेंट होई तब तू सही होबा। माई, यही कुल सामानवा वानवा ले चला, लेकिन चला कुछ खियाई दे। नहीं कहा था तो जौन घर में सामानवा में ना, उहो लइया के पहुँचा दे। मोर माई, तोरे गोड़े गिरे ते लिया चला। अरे नदीगाड़ू, तू हमरे गोड़े जिन गिरे, गोड़े गिरे ला तू करतबे नहीं करे। आज के बाद ऐसन माई कभो न करब। ना रे, तोर कौन भरोसा बाटे, ते जौन आई हमका हमरे बहिनी औरे ना जाए दिहे, नेवता करे ना जाए दिहे, इतना तैयार भरा है निक के ते चौराहा पर से हमका लौटाई लइ आए। अरे तो माई, जब हमका तू ना लिया जात रहा, का करी, हमरे पास ये चारा रहा। ये चारा रहा? और का? तोर उतने दिमाग काम करत है? जब भी कतौ रिश्तेदारी, कतौ नेवता पड़े, अगर एक्कौ बार तू जब हमका पूछे हो तू, "बेटवा चलबा?" तब हम खुश रहित। हमका नाही तू लिया जा तू, लेकिन एक बार पूछ ले तू। पूछ ले तू। चला, अब नेवता आ गया, अब तो खुश बाटे। अब तो खुश बटबे करी, लेकिन माई, ये खाए पिए ना बाटी सबेरे से कुछ। हाँ, तो ऐसे भुखिया लागे करिए जरे ने, तो माई की याद आए, बहिनियों की याद आए। हैं? ठीक बा? अब माई, गेहुआ हुआ कुछ होत पिसाई दे दे तू, अपन वहीं भौरी ओरी लगाई ले। काहे हम पिसाई दे दे, ला जो पिसाई के लाई आओ, अपन पोआ खा। एक काम कर, तू उठ के भाग जा, मूड जिन खराब कर, बहुत मजा ले लू। हम तो जाता ही बाटी, का हम यहीं बैठे आई है, यहीं सोवा अपन ऐसे। तू जा, हम यहीं भूख के मारा छपटिया के मर जाब। बेटवा, तकिया बहुत बढ़िया बनाए है, बहुत बढ़िया नींद आवत हो ना। अरे, अब तू जाबू कि नहीं? जात ही नदीगाड़ू, का हकड़ा कहाँ है? साइकिलिया ना चलाया। हमारे इतना भूख लागो ना, पेटवा करवत है हमार, जिसे लागे जिगरा निकल जाए। एक काम करा, ई साइकिलिया ले चला चकोरीपुर, छोला खाए आवा, समोसा। तू जा, बहुत मजा ले लू, निकला तू। जात ही बेटवा, अपन ख्याल रखा। 2 दिन से कुछ खाए पिए ना बाटी, हमरे इतना तेज भूख लाग बा। एक काम करता ही, चलता ही ना, वही नेवता में खाब। उनके यहाँ 4-5 दिन पहले पहुँच जाब, कहते, "भैया, हमका अच्छा अच्छा आइटम खियावा," और 4-5 दिन बाद आउब।